दबा देवे, दबा दे मोटकनी गोड़, बहुत पिरात है। हाँ, दबाई तो है अम्मा गोड़। अब का हुआ, एकदम से कहा दबाई दे, छुट्टी मिल जाए, गोड़ हाथ गला सब। अरे कबा कबा मोटकना सूधे मुँहे थोड़ा बात कर लीन करो, जब देखो जब नर्रावा टर्रावा करतू है। हाँ चलो ठीक, अच्छा चलो आराम करो, तुम सो जाओ, चिल्लाओ ना। हाँ, नहीं तो चिल्ला चिल्ला अपन तबीयत खराब कर लेती, हमरे जू के जहमती। सब दर बोझ हमहिन लादे हैं। अरे मोटकना, कराए विदाई विदाई बिटिहनी के? हाँ, कराए है ना। जौन तमाशा हुआँ चलत रहा कि पूछो ना। काहे, का होई गवै? अरे पूछो ना, का नहीं होई गा। वही बिटिहनी के बाप से पूछ लियो, वह सब बता दे डिटेल मा। हाँ, वही के साथे बहुत बैठ बैठ तुमहू तो गांजा तमाकू पियत हो। अच्छा चला ठीक, वही से पूछ लिया बे यार, खाना वाना निखरवा लियो यार, खाई ले, थोड़ा भूख लाग। अरे जाओ निखरवा लिया जाना डोली बहुरिया से, आवाज लगाओ निखार दे, बैठे रसोइया में बैठ के खाई लियो। का जानी काहे हमार मोटकनी हमेशा नर्रावा करत, हमेशा। अच्छा दबाए बहन गोड़ कि और दबाई? अरे थोड़ा और दबा दे। तब बुढ़ंचा को जान परत इकट्ठे दबा दे, छुट्टी मिले। हाँ? अरे जिज्जी हो, अरे दुआरे निखर के आ दुआरे। अरे जिज्जी, बहुत इंपॉर्टेंट सूचना, बहुत इंपॉर्टेंट। अरे मोरी मैया, इनका बुढ़ंचा का देखो, इनकी गोड़ नीक होई गे। अरे मोटकनी अउती नहीं, कौनो बात होई गे दुआरे, चली देखी चले। देखे बहिनी, बूढ़ा कतनी जल्दी भागी, ऐसे कहिए हमार गोड़ दबाओ, गोड़। आ देखो, कौनो बात होई, भाग के खड़ी हुई है, तनी जल्दी भागी है कि हमहू पंचे न भागी पउबे। अब गोड़ नीक होई गए इनके। बहिनी हमरी बतायो ना, आए ना है ऐसी खेत देखे, आ दुई दुई ईंटा बहिनी रोज लई जाइत है, रोज। हाँ, नहीं तो। अरे अतनी के बहिनी वह नहाए के चट्टी बनावे के रहा, तो वह हम कहन लाओ दुई दुई ठे लई जाई को जानी, मोटकनी के यहीं लागी, आओ अपन मौरंग और सिरमिट हइये घर में रखा बोरियन वही है, अब पलस्तर करके अपने आप बनाई ले आवे। हाँ बहिनी, कच्ची बनी रही तउन ओहिमा बासने नहीं मांजत बनत रहा, अब पक्की रही तो ओहिमा थोड़ा मांज मांज धर दियो, साफ साफ बासन धरे रहत अपनी। बतायो ना भैया बाबू बहिनी लोग हैं, थोड़ा दुई दुई ठई लई जाए, ज्यादा नहीं, ये वह 10-20 ठई लई गए होई। अबे 10-20 ठई, वो अपन दुई दुई ठई उठा ले जावे, तब बन जाई भैया बाबू लोग। चुराई लिया जाए, चुराई लिया जाए, चला मोटकनी के इटिया चुराई लिया जाए, चुराई लिया जाए, चुराई लिया जाए, चला मोटकनी के इटिया चुराई लिया जाए। हाँ, चुराई लियो, चुराई लियो, अब तुम्हार दांत टूटी है, मोटका जिज्जी आ रही, बुलावा, चिंता न करो, चुराई लियो। यही का तो आज कस के कचरा जाई मोटका जिज्जी के साथ मिलके, ना, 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 खुथरी दीन जाई। हाँ? ओ लियो छोटकी, यह तो जात चुटकिलिया। अरे मोटका जिज्जी अब अउबे नहीं भई। अरे हाँ जिज्जी, हमहिन पंचन का कुछ करत चाही। मोटका जिज्जी तो आवे में यहाँ बेर लगा रही। चलो हमला बोला जाए। चलो, चलो, चलो। बता चटकीला, चोरइहा हमरे जिज्जी के ईंट, चोरइहा? हैं? अरे नाही भाई, छोड़ी, छोड़ी दे छोटकी, अब ना चोरउबे। कहाँ चोरायन, बस यही दुठैया लई जाइत रहन, बस थोड़ा बैठो लगावे के रहा टटिया लगे। वाह भाई वाह, का बात है। अरे कुल 20 ईंट चोरायो, 20। अब 20 अउ प्लान है बदमाश चोरावे का। अच्छा, तो यह चटकिलिया हमार ईंटा ढोवत रही। अरे पहिले काहे नहीं बतायो? नहीं सारे ईंटा ढोवा ढोवा अपने घर में लगवाई लेत यही से। अरे जज्जे, ईंटा नहीं ढोवत रही, यह अपने घर का लई जात रही चोराए चोराए। अब 20 ईंटा कुल लई गए है। भली कहो, कतनिया महंग ईंटा, बताओ ले भला। जैसे कुल रुपया यही लगाए के धारिन भौजियो। चटकीला, तुमका यही भी तो ना करे चाहिए बच्चा, फिर यही बातन में हमरे गुस्सा लागत तुम्हारे ऊपर, जौन तुम्हार आदत कबो सुधरी ना। एका बच्चा बच्चा का लगायो? ये का बच्चा बच्चा नहीं, एके दिया एक ठे ईंट। हाँ जिज्जी, यही खातिर त ईंट लिया खड़ी हन। इनका भागे रास्ता ना मिले, जैसे नहीं चले टपाक से पड़े। हाँ? हाँ, हम यही खातिर चोटैया पकड़े खड़ी हन। जैसे न भागे टपाक से इनके चोटैया खींची। हाँ? बता चटकीला, का करा जाए तुम्हारे साथे? ओ मार दिया जाए कि छोड़ दिया जाए, ओ मार दिया जाए कि छोड़ दिया जाए, बोल तेरे संग ये सब क्या किया जाए, हो मार दिया जाए कि छोड़ दिया जाए, हो मार दिया जाए कि छोड़ दिया जाए, बोल तेरे संग ये सब क्या किया जाए। ओ हमका छोड़ दिया जाए भाई, छोड़ दिया जाए, और हमका माफ करी दिया जाए। हम नाही छोड़ब, हम नाही छोड़ब, चटकीला तुमका हम अब नाही छोड़ब। हाँ? ऊपर बैठी हन ईंटन के बारिश करे के बारिश। हाँ, ये खातिन बैठी हन, यही ईंटन के बारिश करके तुमका नहुवाई द्याबे, जुड़ा जइहो चटकीला, जुड़ाई जइहो। अरे नाही मोटका, मोटका बहिनी माफ कर दियो, ना लई जाबे तुम्हार ईंटा, ना लई जाबे। ना लई जाबे नहीं, कुल जतने 20 ईंटा लई गई हो, आ कुल लाई के ढोए ढोए यही सही रखो जहाँ से तुम उठाए उठाए एक एक ईंट लई गई हो। सुनाई परा कि नहीं सुनाई परा चटकीला? हाँ, ना सुनाई परा हुआ तो मेक वेक लइके आई, लाउड स्पीकर में बोली, तुम्हरे कानिया में यहाँ ठेठी दीन होई ना, तब तुमका सुनाई परे कि जिज्जी हमरी का कहिनी। ना सुनाई परा हुआ तो यह ईंट मारिए छपाक से, तो दांत जौन तुम्हार निखरिया रहते ना बाहर, दांते काढ़ा कर तू, खटाखट टूटी जाए। हाँ? चल रहा दे मोटकानी, अच्छा नीचे उतरिया, चल रहा दे, बस इतना बहुत होइगा। अब चटकीला जतनी ईंटा लई गई है, अब कुल लाई के हियाँ रखी दियो ईंटन पहिया। तुम्हारी अत्ते में गली मत है, और नहीं तो मोटकनी कूट काढ़ी दई, तो कऊ बचावे वाला तुमका नहीं ना। हाँ चटकीला, अब गोबरहा तुमका छुड़ावे तो अइहैं ना, गोबरहा बैठी ससुरे मइहाँ, आदमी तुम्हार बैठा बम्बई मइहाँ, तो छुड़ावे को आई? ये खातिन गली मत चाहो, तो जतनिया 20 के 20 ईंटा लई गई, कुल ईंटा लाई के हियाँ रखी दियो। अब बताओ, है मंजूर यह शर्त? जतनिया कुल ईंटा लई गई, ढोए ढोए हियाँ रखा हुआ है वापस करके, तब तो हम छोड़बे नहीं। अब बहिने का बहिने यही ईंटन के बारिश शुरू होइ जाई। मोटकना तुम्हारी ऐसी का तो तैसी, ईंटा तो हम धरब जरूर तुम्हारी। बताओ तू है कि मारी यही मुँह पा? मोटकना तुम्हारी ईंटा तो न हम धरबे, जौन मर्जी हुए जौन करी लियो। अब लइके गए तो वापस करके तो ना उबे। जिज्जी हमला बोल दियो, अब या ना सुधरी। रुकि जाओ दोनों की दोनों। अरे चटकिलिया, हाँ भरि दे कि हम वापस जतनी ईंटा लइ गए न वापस कर द्याबे। नाहीं काकी, हम ना वापस वापस करबे। अतनी मेहनत से लइ गए ढोए ढोए, अब लाई उल्टा लौटार के हियाँ रखी। अरे जिज्जी, हम कहित कि हमला बोली दियो। हाँ जिज्जी, हमला बोला भैया ना सुधरी। हम कहित रहि जाओ दोनों की दोनों, अबे चटावट आ जाई। ए, जय श्री राम, ए, जय श्री राम। अरे मोरी मैया, हमारी आँखी वाँखी फोड़ डारिस। अरे मोरी मैया। अब न सुना चटकीला हमारी बात। चलो जिज्जी चलो, ड्रामा खतम, पैसा हजम। हाँ?